पता नाहीं कहाँ महतारी बिटिया लुकान हइन, पता ही नाहीं चलत कहाँ हइन, कहाँ नाहीं हइन। एक ठे जवन बा आई हइन ननद हमार ने, इसे जना यहाँ का पतोह हइन, मलिकाना पुजावत रहत ही। ताली भी भर लेही, कुंजी जवन बा कमरे में लटकाई लेही, लेके चल देही। हमार सब एक मनसेधू कमात हइन, कमाई कमाई धरत हइन, और ये आइके मलिकाना पुजावत हइन। एनहइ यहाँ के हइन, ई बुढ़िया कुल करे हइन। ई हमार जब वो अम्मा हइन न, अम्मा कुल करे हइन, उनके मलिकाना दे हइन, मलिकाना पुजावत हइन। अब जाता नाहीं हइन अपने घरे कि हम चली जाई साल भर के। बरबरात हऊ हमरे बिटिया का अम्मा? नाहीं, तोहरे बिटिया के नाहीं बरबरात है। हमरे सबे ओढ़ना कपड़ा पहिरे में जवन बा उपद्रव मचाए हइन, एक धोती ओढ़ना देत ही कबहूँ पहिरे ओढ़े बिदा। हमार बिटिया आ जाए साल तमाम में एक आध चक्कर, पता नाहीं तू का हमरे बिटिया खड़ खाए हऊ, बर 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 लगी रहत हो। काहे ना लगी रहबे, एक काम न धंधा कौनो चीज करत ही, दिन रात बैठी रहत ही, साल भर कहिया जाई अपने घरे? तो बिटिया ऐसे ही रहत ही ना, रहत ही ऐसे ही, खेलत ही खात ही। अब बियाह शादी होइ गयो बा, खेलिही और खइही। तो का करी, चली कह दे बिटिया जो ता यहाँ से। और का ने? उनकर वहाँ इज्जत भाव नाहीं होत है का नैहरे में? ससुरे न करे। काहे नाहीं होत है? हमरे बिटिया, तब का हमरे बिटिया की इज्जत भाव नाहीं होत है, समझत हो तू? होत होत है तब ऐसे यहाँ नहीं आके मलिकाना पूजौतिन ने। यहाँ को पतोहू है इनका कि हम पतोहू है? हाँ, तो का करी, हमार बिटिया ऐसा न जानू छोटवार रही ना, बड़ी चलबल रहबे की। चलबल रही, चलबल रही जब रहे जा, अब बियाह शादी भए पे ना, नैहरे में नाहीं के मलिकाना पूजौते। बिट्टी पता नाहीं कहाँ गई बा, काल होली खेले रही और घुमरियाए रहा, सोई हइन जब बैठी हइन, पता सोई रही, दरे दरे उन्हें खाना दे चाहे, दरे दरे पानी चाहे, दरे दरे हे ई बनावा भौजी, हो बनावा भौजी, चलाई भौजी चूल्ही में मुड़ नाई के चलाई बनवाई, गैस चुकावा, गैस भराई दहू। का भराई दे? गैस। चलो भराई देबै ना गैस। हाँ, तो हाँ, तो गैस भराई दू तबै खाना बनौबै। हाँ, चलो। देखा हमार हाथ पिराता, गोड़ पिराता है, चूल्हा पे के बनाए खाना, धुआं लागे। चला ठीक बा, तब गैस भराबू ने? हाँ, भराई देब। तब जाई आलू वालू काट उट ले। मम्मी, हम तोके कब्बे से हेरत हई। चलो ठीक बा, जात हई आलू वालू काटे। कहाँ गई हो? हाँ, तोर भाभी लगवा आवा ही बैठी रही, तो हम बैठी गए, हम का बतियाई ले तोर भाभी। कैसे ना मावा तब भौजी भाग गई। अब पता नहीं, हम जाने तो भौजी काहे भाग गई। पता नहीं काहे देख के चलत रहतीन, सही से बोलबे नहीं करतीन। तब भाभी? हाँ। हमसे तो बतियानी न, गैस वैस भरावे कहीं नहीं। हमसे तो दिन भर हॉप करे रहत हैं। हाँ। पता नहीं, अच्छा मिलाए रहा कर भौजैया के अपने। हम ना मिलाउबे मम्मी। काहे? हम नैहरे मलिकाना जमाउब कि मिलाउब? हमके चाबी दे तू ना भौजी, गहना हम रखे चुराए ले। भौजी तोहार भाभी कहे ना कि अरे बिटिया चाबी दे दीहिन। ना कहीं। कहीं भौजी, का कहीं भौजी? भौजी डरात है कि आधा चाबी हम ले ली ना तो गहना। अरे बिटिया रह जा। नहीं मम्मी, दा हम ले ली। तब? कुछ ना कहीं। अच्छा, इतना मत डरावा करा भौजी के। का करी तो भौजी? तू चबिया ले लेबू। हम ले ली ना, नहीं तो भौजी, अरे, चुरा ले, हमार गहनवा रखे तोहरे बक्सवा में ना। नाही, चोट्टिन त नाही रही हमार पतोहिया। अब तोहे भले बिटिया ना विश्वास होए। जानो? अरे, आजकल भरोसा नाही बाटे ना। हाँ। चला, हम चलती मम्मी देखी। गैस भरावे। गैस भराई हाँ, जाए भराई दे, खाना गैस मत भरा, लगा चूल्हा पे खाना बनाई, चलती लकड़ी तोड़े हम। गैस ना भरावा जाए? नहीं। तब हमके चट्टे सुनाई ही तब? चूल्हा फूकी तब पता चले। तब तो जब कहीं सुनी, तू ही सुनू। गैस पे खाना बनाई ही, गैस फालतू पैसा खर्च करी ही। चलते वहाँ हम लकड़ी तोड़ के देबै। माँ बिटियावा ना, चूल्हा फूकी ही। का बताई? माँ बिटियावा गैस उठा के चक्कर में परी बा, एक जाली लकड़ी तोरी भौजाइन के बतावा भराई दे। ओहन आपन बनौतिन चुनौतिन गैसे पे हम का नहीं मम्मी, लकड़ी तोड़ी चूल्हा फूकी तबे समझ में आए, बहुत लहंगा करे है अपने पतोह तू। चलती लकड़ी तोड़ के दे, चूल्हा फूकी, अपन चूल्हा पे खाना बनाई ही। जा तब तोड़ा, तब है यहीं फिर पता लगावे हमरे लगे। चला तोड़ा हाल, तोड़ ताड़ ले दाई दे। भौजी बहुत मलिकाना पुजावत है ना, लकड़ी दे के देबै, लकड़ी तोड़ के देबै, खाना लकड़ी बनाए भौजी, तब पता चले। मतलब मलिकाना पुजावत ही ना, हमरे घर पे मलिकाना पुजाई ही। आ जब चूल्हा फूकी धुआं लागे ना तब पता चले। वो मम्मी से कहीं गैस पे खाना बनाई ही, गैस भरवाई ही। आ लकड़ी तोड़ तोड़ देबै ना, गैस पे बनवाउब खाना। जब से रहबै नैहर में पुजउबै, तब जाबै ससुरे एक एक साल में। पता नहीं मम्मी गैस भरावे के नहीं चली गई, मना करे रहे मम्मी गैस मत भराई जाऊ, देखात नहीं इनका बई के, पता नहीं कहाँ चली गई हैं मम्मी। आवे तो गैस भराए हुई तब। का मम्मी? का करत हऊ? कहाँ चली गई रहू? चली गए गैस पता लगावे। आज हमका भरा देतन गैसिया वाला बंद बा। मना करे मम्मी, गैस मत भराए, तू सुनतू नहीं। आज बंद हुआ है। बढ़िया बाटे, भगवान करेन बढ़िया बाटे। तब का तोड़त हऊ तू, बैठ के तोड़त तारत हऊ, का करबू के? तोड़ा नहीं भौजी के देब खाना, भौजी चूल्हा पे बनाए। अरे तो तोरका पुरानी गैसिया रहा है, कई ओथवा में ना बटलवा में। चुप रह तू, गैस मत बनवावा करे। चूल्हा फूकी हो सभी? हाँ, धुआं लगे तब पता चले। अरे बिटिया, आजकल के जमाना भौजाई तू चुप रहा मम्मी, तू बहुत बोल बोलत हू पतोहू परी। बिटिया ना, ई हमहे के बिटिया डपट लेत, बतावा। चाबी छोड़ ले, हमसे कहत भौजी गिन दे, जा, जा करई अपन। का मम्मी, ओहनिया माँ के का बतियात हऊ? कुछ ना बिटिया, का कहत है का? कुछ तो कहत रहू। ना। कोहो, यहाँ का करत जात हऊ? लकड़ी तोड़ती हऊ, का करत हई? का होए लकड़िया? तू चूल्हा पे खाना बनाबू? हम ना बनाउब खाना। काहे ना बनाबू? तू अपुआ भी इंतजाम करत है, तू फुकबू चूल्हा। हम ना फूकब चूल्हा चूल्ही। हम तो गैसे बनउबै। हम ना बनाउब, तू ही बनाबू, तोहे भी ना तोड़त है। हम ना बनउबै, तू बनउबू नहीं, देखत रहो तो चूल्हा जौन बा, जौन बा, ज्यादा बोलू भर मत ही। हम बोलब, काहे ना बोलबै, हम नहीं ना पुजाउब। पुजाउबू? ए भौजी, तू चूल्हा पे खाना बनाबू, ज्यादा बोलू मत। हम बोलब ना, जौन बा ज्यादा बोलबू ना, चाभी जौन बा, जहाँ जहाँ हौ जौन बा, चाभी लेके हाथे में झुलावत है, लेके झुलना। एको चाभी ना देबै, हमार गहना चुरा लेबू तब हम दहर हम नैहरे जाबै, ओढ़ना कपड़ा लेब, धोती ओढ़ना लेबै, साड़ी लेबै अपन। निकाल, तोहार गहना कपड़ा कुल दई देबै। नहीं, हम दहर हम अपने अपने कहाँ कहाँ धरे का, तू हमार जनबू का कहाँ धरे, कहाँ नहीं धरे है। हम ना देबै, हम आप गहना रखे, हम चुराई लेबू तू। नहीं, तो चुराउब नहीं। देख ले मम्मी, लहगर बहुत करे हो बिटिया के। चल अच्छा बिट्टी, चले घर मत निकाल के दाई दे ना भाई, झोटिया दे के पारब। मम्मी कुछ ना बोले, झोटिया देखत मम्मी, हमार झोटिया देख पारी। ज्यादा बोलबू ना तो लकड़िया मुँह में हुर देबै। देखत मम्मी, लकड़िया हमरे मुँह में हुरी ही। इनका दावा देखत का? चाभी मांगत चाभी मांगत है, ना देबू का? ऐसन भौजाई? ना, चाभी तो हमें देना, चला बिट्टी जाए निकाल दे, इनका जौन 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 सामान का कहे बिट्टी लेहे बा, तो हम तो बिट्टी डराता ही है। डरात हो बिट्टी के। हाँ। अब हमार मन करता झोटिया धर के घर उतर लिया के चली जा, नैहरवा इनकरा ससुरे पहुँचाई दे। हम ससुरे ना जाबे, हम यहीं ना जाही ससुरे। यहीं टिकी रही, चला बना खियाओ, आज हम खाना ना बनाऊ, अपन बनाई खाई। हम ना बनाउब, लकड़ी तोड़े, चला तू ही बनावा। हाँ, बनाऊ, बनाऊ रे। हमहू ना बनाउब। ज्यादा लहगर भई हैं। लहगर तो भई, का करबू? करही का? लहगर तो भई करे बचपने से। नंदई हो ना तो बताई देब हई, देख तू। अच्छा, तो सबके बढ़िया ही करत बिट्टी, तोड़ देब लकड़ी, काहे ढेर के कहत हई हऊ? कहब ना। मम्मी, पैसा बचावत है ना? पैसा बचावत इतना महंगा गैस बा है। चलो तोड़ दे बिट्टी, पानी इतना भराई देबै। हम कुछ ना जानी जो भाई, हमें चाभी धर, हम जाते हैं अपन गहना कहाँ कहाँ धरे, हमार जरिए से कहाँ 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 बा गहना, मीना मुदरी और हर एक चीज, लाकिट हार कहाँ धरे है, कहाँ चला, कहाँ तोहरे ऊपर विश्वास ना, मम्मी के ऊपर विश्वास बा, मम्मी देती, मम्मी हाँ, तो मम्मी चाभी ना, मम्मी चली तो जो भाई, सब दिना मम्मी हमके चाभी देत रही। हमके दे दू, इनके मत दू। उनके गहना इनके देख तो दे देबा। हाँ, चलो लकड़ी ले चल थी, इसलिए हाँ, चला हमार दो हाली से। चूल्हा फूका, चला। चला, चला हाली से हम चलते ही हमारा आवत। चला खाना पहले चूल्हा फूका, खाना बनवा। जाई देखी, पता नहीं अलमारी में धरे हैं कि भंडरिया में धरे हैं, कहाँ धरे हैं। मम्मी। का बिटिया? चबिया लेके आओ भौजी, गहना दुहू। उनका कुल निकाल दिया जानू, कुल जवन रहा, उठा रहा, पैजनी रहा, सोने का लाकिट रहा, और पेटी रहा, हाँ, पेटी रहा। हाँ। अब दका और बोला था वो, हाथ में हदी रहा। कुल दे दू ना? हाँ, अब गरे में बहुत बढ़िया करू, अब तो चबिया हम रख ले। कुल ओरका निकाल दिया, हम का तोहके दिन भर चिल्लाई, ऐसे बढ़िया हम निकाल दिया, हला चाबी दा चबिया ले ना, तो वहाँ फिर भुन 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 करी। रहे हला। अब हम मम्मी देखी, हम चबिया ले ना, फिर भुन भुन करी ही, भुन भुन ही। चला तो हम यहाँ ले रहे, तू ले रहे, तो का कही अब? छन छन आई ही, मरचा के फाटे लगी ही। तो गई हो तो जाने लकड़िया देव, जाने बाहरे हो आगी होगी। आ? आगी के जाने बाहरे हो। बाहरे होई पता नहीं, या देखू हाँ। हाँ? चला वहाँ पहले बतिया ली हमने कुछ। हाँ, जाए दे अपन। अब हाँ, यहीं छनछनात की। हाँ, तब का करना है, अब नहीं आई। अब नहीं? अब नहीं आई, अब खाना साना बनवत होई, अब नहीं आई है। बिटिया अब जौन साल तमाम रहाई खोई, अपन रह ले। आई हव। तो हम रहबे 4-5 साल, यहीं तब जाऊ। 4-5 साल रह, नहीं इतना रहबू तो जानता भौजाई है नेवा लगे। अब होली यहीं बिताऊ है, अपन जितना दिना रहाई खोई कटवही जाबू कि नहीं तब? हम ना जाबे, हम ही रहब। जाए तो चला रहबू, कम कम हमार कटवाए देबू बिटिया। हम ना कटबे, भौजी काटे, अपन आराम से ओलरब घरे में। तब घर चला खाने बनाऊ। हम खाना ना बनाउब। ए हमरी माई, हमार बिटियावा ऐसन बा, न खनवा ही बनाए, न कटहे जाए। हम कब कटवई करे रहे कि अब करबे? हम करबे न करब। हमार बिटिया पर भौजी करे। भौजी घरे करे, बहरे करे, गई है न बेचारी बनवत है, माँ पतोह कहीं जाता है। तू बड़ा बेचारी बेचारी करे हो भौजी के, बड़ा पिरात है भौजी। जानत हऊ, जब मर गया जा बिटिया बेटवा पार्टी तो नहीं उठाई, लड़के लइ जाई ना, मैं फेंके पुआरे। हमरे लड़कन उठाई हैं। अच्छा, नतिया नतनिया आई हैं? तब ना आई का? हाँ, चलो, वो सब ना, बेटवन के लड़किया ज्यादा पार्टी उठावत है ना। तबे तू पतोहू बिना इतना मरते ही हो। नाही, तोहू बिना मरत है बिटिया। देखत है, देखत है, शुरुआत से बहुए बहू, पतोहू, पतोहू करे हो। का हो मम्मी? हला, एक ऐसा साड़ी धरे रहे। कैसा साड़ी लेके आई हऊ? सुना बिट्टी, जइही अपने घरे। हम ना जावे के, तोहार कनवा बजत रहा का भौजी? हाँ, हमार कनवा बजत रहा, साउंड लगा रहा। हम कब कहा मम्मी जावे घरे? साउंड लगा रहा, एक मारी लेके आवा, हला, हला, जब कहबा त कुकुरे के पिल्ला के जइसे मुँह बनाई लेही। देखा मम्मी देख, ऐसे बोलत है, मेरा गुस्सा ना लगे तब। दुनो जनी के पटारी ना जैसे कुकुरे के पिल्ला, जब कहबा घरे जाए बिना, तब इनका फाटइ लगत है। तोहरे फाटत है। हमार नाई फटत है, जैसे कुकुरी के पछवाड़ा उछवाड़ा रहे ना, उही के चल के, जैसे कुकुरी के पछवाड़ा के दैया मुँह बनाई लही, अच्छो मुँह बाई के। तू कमाई खियावत का, भैया कमाई खियावत है ना? हाँ, भैया कमाई के खियावत है तो हमारा जवैया भतरा है कि तोहार है नी? हमरा तो भैया है। भैया है नी। ऐसे बोलत हऊ। हला, ये धोती ले ले, साड़ी लेके आई है। देखा मन के बा कि नहीं बा। मम्मी, हम ना जाबे, दे दे, अपन साड़ी रख ले। ना जाबू? तो साड़ी भले रख ले कि जाब ना हम। सड़िया रख ले, जब जाबन करू तो सड़िया रख के का करू बिटिया? सड़िया रख लेती, मिलत है। चला, नहीं होई, नहीं, खुद ही, खुद ही लइके घेरवाए के तो जौन धोती इनका फाड़ दिया तो कहे कर रही हैं। फाड़ई, हम जाबे नहीं करब काटे साटे। इन्हें देखे सब की खेते में लइया के चली थी कि नहीं चली थी का, घरे बैठ के जौन बा ओलर के राजगद्दी लगाए रही का? कैसे लिया जाबू? हम जाबे नहीं करब तो कैसे लिया जाबू? और तू हमें गहना गुरिया दे के चाबी फिर नहीं दे दू है। का करी, लाई लेहस बिटिया, कहा तक मम्मी दे, मम्मी दे, तो देखा मम्मी, देखत नहीं मान भन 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 करे लगे। काहे ना करही? मधुमक्खी होई गए हैं। तोहरे ओरी देखत है बिटिया के मुँह लागत, पतोह के ओरी देखत है पतोह के मुँह लागत। अब ई बुढ़िया केहर जाए? जाबू का, जे तोहर जिंदगी भर काम दे, उही कोरी जाए, और नाहीं जा बिटिया के संगे जाओ, ससुरे उही जा लेके नहीं। नाहीं, अब वो जब समधियाने जब हाँ, तू ही जा लेके नहीं है। ये हमरे घरे रह जरूरी नाहीं बे तोहरे। ई मम्मी रे, ई हम हो रहा है भाई। चलत है, अब फोन लगाओ, बिना बेटवा के लगे तोहरे, फोन लगा के पूछब ने। अब ना भगावत हो तो कहे का रहूं? जा लगा दे, मैं डरा दी भैया से, जा। डराबू का तू? भैया से ऊपर हो तो गदहा के ना फोड़ डराबू। ना डराबे। हाँ, डराबू ने भैया से, भैया से ऊपर हो, डराबू का भैया के? का डराई भैया के? कहूँ गलती करते का? गलती तो करते ही हो। नैहर में अपन मलकाना जमाए तो ई कौन गलती आवे? मलकाना जमाए हैं, आई कि नहीं? दा बिटिया चाबी, हमार कजिया हो जाए, पटाए दे चाबी हम ले। कजिया कभौ न पटाए अम्मा, जब से भरे अपने घरे जइही ने, इतना जान लू। हम ना जाबे, ना जाबे। हम खाना ना बनउबे। चलो ये बनवे खियाओ, हम अपन बहरे काम करबे, ऐ के हम बहरे कह के आए, घरहू करे, हमार न किहा। ए मम्मी, इतना कहते हैं हम चली जाए, कभी लगत इनके कलेजा ठंडक मिले का? चली जाए का मम्मी? नाही रहे दा जिंजा। कलेजा और ना चले कटोही करे जवन बा संगे संगे। हमार बिटिया देखे, हम साफ बताए, बिटिया हमार कबहू गई नहीं ना काटे ओटे ने। काहे ना कटी? नाही, हमार बिटिया कटवही नहीं के बा, कटिया हमार काटे ओटे ने। खाई के, खाई आए बिटिया के? खाई ही तो है। खाई तो सबके आवत है। खाई आवत है। खाए में तो चाट चाहे भौजी, चाउमीन चाहे भौजी, अच्छा, बर्गर चाहे भौजी, हम आज बर्गर बनाई दे। अपने मम्मी से मांगी था। वो जात है। अच्छा, दे दे हमारे बिटिया के, ले जा, हमारे बिटिया। जब बिटिया तोहार ना जाए तो ना देबे। हम अपन पहिरबे। जब ना जाही तो का, उन्हें दे देबे, धरे रहे, फिर जाए लगा, फिर चली देई खरीद के उन्हें। अरे भाई, हम जाते आराम से हो रहे, खाना बनाए के लेके आओ हमके। हाँ, जा, जा बन, या दे दे बनाई के। जाते न कैसे नहीं? धोती मांगत रहे, नाई दू, छोड़ लू हाथे से। छोड़ब तो है ये। जब हम पूछत है, विदा करत है, तो नहीं जात है, काहे नहीं जात है? जा अच्छा लेके, जा अच्छा तू खाना साना बनवा, बनाई हो नहीं ना, ले जा धोती। हम खाना ना बनम, हो जात है सोवे। हम का करब धोतिया? अपन ले जा। ले, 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 धरे रहे। आई दे पहिरब, कहला ले जा अपन साड़ी पितावा। धर जा अपने बिटिया के दे दहु, महू न ले जाबे। बिटिया के ना दू तब का। तो